का यार झल्लू, पुल प काहे खड़ा? का करी यार, बहुत परेशान हो गए जिंदगी से, बीमारे चलते ही जान दे दी सोचत ही। अब यार सरपेला भाई, हियाँ हनीमून तो मनावे आउब ना हम अकेलवे, बीमार ही मरे आवा ही, समझे? का तकलीफ आ भैया, मरे जाता? काहे नहीं यार, जान न दे भाई। का करी फिर बतावा? काहे लिए जान देता? बहुत तकलीफ आ रजऊ, बहुत तकलीफ आ। बतावा यार झल्लू। बोला हो। जब मरते हा तो हमार एक काम कर दा। का बोलबे? का करी, जान ना दी, इतना बीमार चलते ही हम, इतना परेशान ही, का करी बतावा? अब यार सरपेला भाई, तू ही बतावा का करी? यार झल्लू भाई। बोला। मरते हा तो हमार एक काम कर दा। मोबाइल हमका लेके आ। मोबाइल लेते ना यार, हम का करी? अपन किडनिया बेच दे, आईफोन ले ली। अरे पागल भा का? हमार यार सरपेला पागल है, एक नंबर के चूतिया है का? हम बीमार काहे पड़े हैं? हम पहले अपन एक किडनी बेच के मोबाइलवा खरीदे इतना महंगा, समझे?